हाँ, नंबरवा दे, जल्दी जल्दी दे। ओ शैलेश भैया, इतना घाम वाम होत बा और काम धाम चलत नाहीं न, पैसा वैसा कैसे आओ, कैसे खर्चा वर्चा चले घरे का? काव कीन जाए यार भाई, काम बूत तो सही में ना चलत बाटे, गर्मियाँ देखत है कितना पड़त बा। हाँ, बहुत। आज तो ठंडा मौसम बाटे, कमाई जुगाड़ कहा बताई एक ठे। हाँ, बतावा। चला का जेई उई बन के गाँव गाँव में ये बिजली के बिल काटी जाए, नकली जेई बन के, और काव कीन जाए। चला। हाँ, ये एक ठे तरीका बाटे। हाँ। कमाई का, और कौनो ये गर्मी में कमाई के कौनो तरीका ना बाटे। बहुत अच्छा दिमाग बताया है, चलो। चली? चला। चला फिर, चला तो कपड़ा उपड़ा पहन के आवा, यहीं रोड मिल जाए पैसा जल्दी से। चला। चला। जा कपड़ा पहन के आई कि मिला हमसे, हैं? हाँ, हाँ, ठीक है। अबहीं तक अइबो न कीन वहाँ दोस्त ने यार, इतना देर लगाई दिहिस। एक नंबर लागत ही भाई। अरे यार, कितना मस्त पहन के आए, तो केउ पहचान ना पाए। हाँ, मैं तब ना पहचान पाए। तब बहुत मस्त लागत बा। कैसे लागत बा ऊपरा? जमात बाटे, एकदम जेई लागत बाटे। तो चीन्हो ना पाए। चला, हाँ। चल जाए तब। चला, अपने गाँव न चल जाए, दूरे चल जाए, जौनो केउ जान न पावे। चला, ठीक है, चला। कहिया चलबा? हाँ साहेब। एक गाँव में चल जाए का? हाँ, यही गाँव में चल जाए। चल। ए चेलवा। हाँ साहेब। हाँ, वो सामने वाला घर दिखा दो, पहले वही घरे चल जाए, हाँ? हाँ, चला। चलो। साहेब, घर त आइ गए हैं, घर केउ दिखात नहीं ना। चेलवा। हाँ। बुला, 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 वही घरे पहले देख जाए। चाची, ए चाची, चाची। के है भैया? अरे बहरवा निकरा बेटवा, तहार अम्मा ना है? नाहीं, मेरे घरे केउ नाहीं, अकेले है। अकेले है या? हाँ। अरे हमारे सोन बिजली विभाग कर्मचारी है। कहाँ का है? कहाँ का है? हाँ। सुल्तानपुर का है। हाँ। और तहार बिजली के बिल ना जमा बा, तहार बिजली के बिल 5000 रुपया आए बा। हाँ तो? लावा, लावा पैसा दे, ला साइन कराई, ना बिजली कट जाए तोहार। मैं लगे पैसा ना है ना। चाहे जहाँ से लावा ना, तो बिजली काट दे। हाँ, बिजली कट जाए। का साहब काट दिए कभी? नहीं, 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 ले जाइए, कटवा दे। हाँ, हमारे घरे केउ बा ना, जाई बाबू कुर्तवा में देखी पैसा होए। हाँ, देख के आओ, जल्दी देख के आओ ना, बिजली कट जाए। हाँ, काटब ना, देख के आओ ना, बिजली कट जाए। हाँ, जा, जा जल्दी। जानते हैं? हाँ। इसमें हमारे पैसा मिल जाए। हाँ। काम तो हो ही जाए। काम हो गया यार। लेके आया, लेके आया बेटा पैसा? हाँ। चला, पैसा ले आओ इनसे। लेकिन काटा ना। हाँ, अब ना कटे, अब ना कटे। बिल जमा हो गया ना? हाँ। ले साइन मारा, ये मारा, साइन मारा। यारी मारा, यारी मारा। चला। चलिए साहेब। चला, चल जा। चला, अब दूसरे चला बेटा, तू बताया था ना, अपने बाबू से ना बताया। काहे का? अरे बताया ना, वही के तोहार बिजली बिल अगले साल जमा होए। जो कोटा में से उनके पैसवा निकाल ले, जनिए ना। हाँ, पूछिए, बता दिया, बिजली वाले आ रहे हैं, जमा कर दें बाबू। ठीक बा। हाँ, ठीक बा, चलते हैं। चेला? हाँ साहेब। दादा सोता मीटर वही लागवा, उठावा तो इनका, उठाओ, उठाओ जल्दी। दादा, ए दादा। कौन आ रे? अरे दादा, बिजली विभाग कर्मचारी है हमारे सोन। दादा। कौन बिजली? ए दादा, तोहार बिजली बिल आवा 9000 रुपया। कैसे 9000 रुपया आइगे? कैसे 9000 आइगे? चेक करा है? देख ले, कंप्यूटर में से सब लिख के लेके आई, पूरा देख ले, नाम गाम सब दिखात बने। अरे कौन कंप्यूटर? हमार दिमाग का कंप्यूटर होए, कौन कंप्यूटर? अरे दादा, रोबा ना, सुना पहले, तोहार 9000 बिजली बिल आए बा। और सुना, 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 तोरे सब नया नया लागत है यार, दोनों जने नया नया लागत है यार। अरे हमारे साहब के नया नया पोस्टमार्टम भरा। अरे पोस्टमार्टम ना रे। हाँ साहेब, तब कहाँ? के होई? अरे माँ चेला है। पोस्टमार्टम का कहत हैं? अरे वो थोड़ लड़बड़ाई जात ना, थोड़ लड़बड़ाई जात है। हमका लागल बा तोर सब नया नया आया। हाँ, नई नई पोस्टिंग तो भइन बा हमार सुल्तानपुर में। अच्छा, सुल्तानपुर में पोस्टिंग भवा? हाँ। दादा, तू अपन नाम बताई दे। नाम का होए? नाम का होए? एमे नाम तोहार लिख जाए, बिजली बिल जमा होइ जाए जब ना। केतना बा बिजली के बिल? 9000 रुपया बा, लावा। 9000 कैसे आइगे? देखा, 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 9000 आइगे। हाँ? अरे, बिजली सही से आवत ना बाटे, दिनों रात कटौती हो गया बिजली के, 12 बजे तक आवे, लाइट रहे ना राती में, और हियाँ आया तू 9000 रुपया लइके बिजली के बिल आए। अरे देखा, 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 चाप के पंखा चलावत है, दू ठे कूलर घरे में चलत बाटे, तो आए है ये बिजली के बिल। कहाँ कूलर चलत बा? कहाँ कूलर चलत बाटे? साहेब, दादा बहुत बोलते हैं, काट दे। ए, ए, ए। रुक, रुक, चलवा, रुक। आए ना भाई, हमका जनते ना है। रुक, चलवा, रुक जा, रुक जा। बतिया ले दे, बतिया ले दे। देबे पैसा जमा होए कि ना जमा होए? पैसा ना दे, बिजली सही से आवत ना है, पैसा ना मिले। चलवा, जो खंभा पे चढ़ काट दे। काट दे। ए, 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 खंभा पे चढ़बिया, खंभा पे चढ़बिया भाई, जानता ना बुढ़ऊ। दादा। तू जानत है बुढ़ऊ अकेले हैं, मार के ही ना दहिया मूस कइ देबे। देख ला दादा, हमरे सब झगड़ा करे ना आई, हमरे सब सरकारी कर्मचारी है, हमरे सबका बिजली के बिल दे दे, चला जाबे। बिजली? अगर ना जमा हो करबे तो काट के जाबे, उठा ले जा मीटर उठा। कैसे कटबिया, कैसे कटबिया तू, कैसे कटबिया? ना देबे, ना देबे। ना देबे? काट दे भाई। ए, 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 ए। हम काट दे। चल, चल। ए दादा, ए, हमरे चलवा कुछ ना बोला। का करबे ना बोलब? हैं? नाम बताओ, तू अपन नाम बताओ। नाम का होए? ए चलवा। का होए नाम? बतावा तू नाम दादा अपन। ए चलवा, ले नमवा लिखता हो एक है, बुढ़वा के। लिखा, छोटई प्रसाद। छोटई प्रसाद। सोचा ते यस तस कर्मचारी है, सरकारी कर्मचारी है, चाप देबे ना, हक देबे। हाँ, जा, जौन करे सो कइ लिहा। अब भाई छोटई के जनता ना है। साहेब। देखी, देखी। हाँ, ठीक बा। का देखबे? का ठीक बाटे? छटई का होई? छटई? लिखा, गाँव के नाम लिखा, गाँव के, गाँव के। सजवा है नाथपुर, नाम तू गलत लिखे है, छटई। छोटई बोले रहे ना, छटई लिखे। लिखा, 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 साहेब, साहेब लिखा। चिल्लात का करे है? हाँ, लिखा, लिखा। सजवा है नाथपुर। बताओ कैसे लिख दिया, बताओ, बताओ जल्दी। ए, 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 जेई साहब तू है, उनसे का पूछत है? अरे, वो हमार चेला है, तो वो लिख अरे, चेला है, इतना बड़ा जेई तू है, उनसे बड़ा अधिकारी, तोरे नाम लिखे ना आवत बाटे? बतावा, तोरे सब बतावा, नाम न लिख पइबे? बताओ, चलवा, बताओ, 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 चलवा, बताओ, तो हम लिख देब ना। नहीं, तू लिखा, लिखा ना तू, ना भले उनसे बिगड़ गया एक बार, बिगड़ गया है। लिखा, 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 सजवा है ना, तू लिखा। वो हमरे साथे आए बाटे, ए, बिजली काटे के, ए, तो बिजली काट। हाँ, काट दे। ए! बे, बहे गिरा, गिरा मारब। नाम लिखा, नाम लिखा, सजवा है ना, तू लिखा जल्दी से। जब नाम पूछा थे, लिखा, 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 हम बतावा थे, लिखा, पैसा जमा होई कि ना जमा होई? हाँ, पैसा जमा होई, लिखा, लिखा, सजवा है ना तू। दादा खाली पैसे जमा करा ना, वो बाद में लिखो। अरे, नाम लिख जाए, शांत रहा, ना बहुते मारा। ए, चल भाई, चला, बताओ, बताओ। तू लिखा जेई साहब, लिखा, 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 सजवा है नाथपुर, जिला सुल्तानपुर, लिखा, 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 लिखा। का पहलवान बाबा लिखे है आई? का लिखे है आई, हैं? सजवा है नाथपुर कहा था ये? आ है यहाँ। ये कैसे आए हैं? नाम गलत लिख दे। अरे कहाँ भागत है? कहाँ भागत है? कहाँ भागत है, हैं? भाग दे। अरे, अरे, अबे चलवा। हाँ साहेब, बुढ़वा गरमा के बा। बुढ़वा जान के, ऐसे निकला, ऐसे निकला, दूर चली कहूँ, दूसरे गाँव देखी। हाँ, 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 आगे, चला। हाँ, चला, चला। एक घर और वो देख लीजिए। हाँ, ठीक है। साहेब, बस ये एक घर और चेक कर लेंगे, तब दूसरे गाँव चल जाए। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, चला, चेक करा। बुलाओ, बुलाओ, देखो, दरवाजा खटखटाओ, केहू बा? बा केहू घर में? अरे, केहू बा? का होय? अरे भौजी, हम ही कहत रहे कि तोहार 18,000 रुपया बिल आए बाटे, मीटर बिल। 18,000? हाँ, ओका जमा करी दा। साहेब, बहुत मस्त माल बा। चुप, चुप। अरे साहेब, कैसे 18,000 आएंगे? अरे अब तू ये देखा तो दू दू तीन तीन ठे पंखा चलावत गया हुआ, देखा छते में लाग बा, वो छते में लाग बा पंखा, वो घर में धरे हो। अरे जब वॉशिंग मशीन उशीन चलाइबू तो का होए? बिजली बिल तो होबे करे। साहेब, हमार पति शहर बाटे, हम अकेले ही। देखा साहब, देखा लिखा बा कंप्यूटर पे, निकलवा के सब लेके आई। देखा, का ना, नाम तो लिखा बा ना? हाँ साहेब। हाँ, अपने लड़के बच्चे के नाम बताई दू, वो लिख लेबे। लड़का ना है साहेब हमरे। हाँ, लड़का ना है? ना है। बिटिया उटिया थोबे करे को दर्ज कराई दी ना। ना है। ना है। चला ठीक है। और तोरे पति कहाँ है? अरे साहेब, कहाँ तही शहर है। हाँ, तो चला, चला, जल्दी लावा, हमारे सब दूसरे घरे चला का, 18,000 बिल ले लावा जल्दी, और यहीं साइन मारा जल्दी। अरे साहेब, अभी पैसवा ना बाटे। तो फिर कटे, लाइट कटे, काट दो, मीटर काट दो। अरे साहेब, अरे हाँ, चला, काटा, काटा, काटा तू। ऐसे ना करें। अरे भौजी, हमरे गोड़े नहीं गिरे भौजी। अरे साहेब, ऐसे ना करें। अरे साहेब, साहेब, समझावें। ए, ए, रुक जा, रुक जाओ, रुक जा, यार, ये का कहत या तू? जमा होए कि ना जमा होए? अरे साहेब, अभी पैसवा ना बाटे। हाँ? साहेब, पैसवा ना बाटे। पैसवा ना बा? नाहीं साहेब। साहेब, 2-3 दिन में अइहैं, तब लइ लेइहैं। नाहीं, आज जाए। अरे, अब सरकारी कर्मचारी है, हमरे सब रोज रोज थोड़ो आइब। अरे नाहीं। तोहरे चक्कर में हम रोज थोड़ो आइब। अच्छा साहेब, अच्छा साहेब, हमार नंबरवा लइ ले साहेब, नंबरवा हमसे बतलइहैं। हे भौजी, हे भौजी, ई काव करती हो? ए, ए, चुप बे, चुप, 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 चुप तै। एरिया आओ, एरिया आओ। कहा तई तै ना बोल, हमका सेट कइ ले दे यार, हमरे को बना बस, सेट कइ ले। ए, आए? बोले ना। चलो ठीक। साहेब। काव कहत या? नंबरवा लइहैं हमार। हाँ, ठीक है, नंबरवा लावा दे दे। पैसवा तो माफ कर दिए साहेब। हाँ यार। भौजी, पूरा पैसवा ना माफ हो। आधा तो हो जाए। जैसे 18,000 बा, तू 28,000 रुपये दे दिहू। का, अरे, भौजी के चूतिया बनावत है का? ते हट, हट साइड में। अरे, आधा पैसा दे दू, आधा ना दू, जानू। नहीं साहेब, पूरा माफ कर दे। पूरा ना हो पाए। देखा, अब सरकार जौन बाटे, हमरे सबका भेजत है, अब सरकार के दे पड़े ना, हमरे सबका अपने जेब से भरे के पड़े। अच्छा, ठीक बा साहेब, हाँ। नंबरवा लेके आई। नंबरवा लेके आओ इसे। साहेब, ये नहीं खड़ा रही है। हाँ। नंबरवा लेके आओ भौजी, वो पैसो लेके आओ। हाँ, थोड़ा थोड़ा पैसवा लेने आओ। पैसो ना बाटे, का समझौता काहे ना, भगवती काटा ना समझत बाटे। अच्छा, ठीक बाटे। ए, तै ना बोल, तै ना बोल। सेट कइ ले दे देबे यार। अरे साहेब, कुछ खर्चो बर्चो तो होइए। अरे, तोका हम दे देब 150, 150 हम तोका दे देब ना, जाए ठर्रैया सर्रैया मार ले। ठीक है साहेब। साहेब, साहेब, ठर्रैया का हो? अरे, वो हमरे आपस में का बात करते ही ना, एक हुआ। अच्छा, ठीक बा, हाँ, हाँ, ड्यूटी पर के बात रहा हमरे सबके। नंबरवा लिख के लावत है, ठर्रैया साहेब। हाँ, जा लइके आओ, अपने मनसेधुआ के बताओ जी, मिले खातिर कहाँ होबू? ठीक बा साहेब। जल्दी आवा। देखा, पटाए ले एक ठे मालो। पटाए लिए, हमें पटवा नहीं दिया। खूब पैसा यही से मिले अब। तू का जाना, एक ठे मालो पट गई। चला अब अगले गाँव चल जाए। हाँ। अगले गाँव में अगर तोहार सेट हो, तोहार सेटिंग कराई देबे। हाँ, अगले गाँव हमार हाँ। सेट है। पहले पनिया उनिया पी ले आए। नाही, पानी वानी ना पियब। साहेब, नंबरवा लेंगे। हाँ, नंबरवा दे, जल्दी, जल्दी दे। भागा, भागा, भागा। अरे, अरे, ये यार बहुत मारे, मार देगा, लागल करीना तोड़ के भाई। नंबर मांगा, और नंबर मांगा। अरे, अच्छा, अरे, अरे, ए, ट्रिक अपने सबका फेल कर ले। अब लाइट अपने सबका चक्कर का हो। भाग, भाग, भाग ना, आओ, आओ।